चला हो, लागत है एक आध गाँव मिल गया भैया, संझा के बियर होइ गए बा, कम से कम कुछ तो होइ जाए हो। आज लागत है खर्चे बर्चा कुछ ना निकरे यार, बहुत परेशान है सारा। जी हाँ, पास वो आने लगे जरा जरा, तो आ चुके हैं आपकी गली में, आपके मोहल्ले में, आपके शहर में चैन लगाने वाले। पास वो आने लगे। अच्छा, अच्छा, पहली। हाँ, पहले ऐसे दे दी गड़िया पे। देखा भाई, चैन लगवा रहा है रे, 20 रुपया। कौन था? हाँ, तिवारी पुरवा। तिवारी पुरवा है? हाँ, चार मैं लागत है। पिछली बार इधर हम आवा रहन भैया। आवा रहा उन्हन बिच्चा भाई, 10-12 दिन भा। लेकिन हम वही दिया रहन, जान ना पाए। आवा रहन, लावा तहार लगा दी भैया। सुनान तो आन। लावा। कहाँ है, कौन गड़बड़ान है? या ये है भाई। ये बंद ना होत रहा था। ये? हाँ। अरे यार भैया, तू तो जाओ बताई यार, ये तो हमारे सिर्फ बस एक चीज का काम रहा, तेल डाल के अब्बे लगा देते हो, हाँ। बढ़िया लाग जाता अब्बे। या देखा अब्बे बन गया। अरे भाई, हाँ, हम बस अब्बे देखा ही। या, बनी गा? हाँ, बन तो गा। चला भैया, कै रुपया भा भैया? हाँ, 20 रुपया भा भैया, 20। चला भाई, पखरा वही परे देत है। हाँ? चैन लगवा लो, फ्रॉक में चैन लगवा लो। खुशखबरी, खुशखबरी। तो हमारे पास में इधर को ले आइए जैकेट और जैकेट में चैन लगवा लो, बैग में चैन लगवा लो, पैंट में चैन लगवा लो, फ्रॉक में चैन लगवा लो। हमारे पास में उचित मूल्य पर चैन लगाई जाती हैं। बैग में चैन लगवाइए। ओ, सुनो जौन है। पालकी महाराज। भैया जय हो, भैया जय हो। का बनावत हो? जहाँ मन कहा चैन लगवा ले महाराज, पिछली बार बहुत चैन लगवाए रहो महाराज। रुक जाओ महाराज, तो दुनिया ही खड़ी ना होती है। कुछ लेके न मिला, पैसा रहा नहीं। ओ, का वा, कैसे? का दिखाई महाराज, जमन लगवावे कोई लाओ, ए, बताओ, लगा दे आओ रे, घरे का दे के आओ, जा, दे के आओ। इनसे का बा, उठे महाराज, बैठे ता देर थकान के हुए ये। अरे, रहा दियो, बैठा रहा दियो, का दिखावत हो, देखी। दिखावे का ना महाराज, चैनवा लगावे का है, कहाँ कौन चैन है, कुछ लोग। देखी। पैंट में हुए, जैकेट में हुए, ई वाला चैन हुए। कै कै रुपया का? ई वाला चैन हुए। महाराज, 10 रुपया का चैन है, 20 रुपया का चैन है। इतना महंग कब से चैन होइगा हो? अरे महाराज, महंगाई हो गई। पिछली बार तो दसे पाँच में लगाए रहे ना। अरे, तो इतना महंग होइगा कि 20 रुपया, 50 रुपया में चैन होइगा? अरे महाराज, अब हियाँ से तू बाजार जाबो, हुआँ बाजार से अउबो, महंगे न परे। अरे यार, तो इतना महंग होई जे 50, ई करम दिया दादा, 50 रुपया यार, ठीक बा महाराज, दिला दिया ना, लगवा, पिछली बार लगाए रहे, हम सोचे जाए लगवाए दे। लगवाबो? हाँ। कलिया कहत रहे चैन फेल होइ गया बा। या हमरे पैंटवा के या दुइनो वरियन से फेल है। देखी? या। हाँ, फेल तो होइगा बा जवान। देखो हो, कै रुपया के लगवाबो एमा? अरे भैया, ई चैन? हाँ। ई चैन तो बड़ा महंग है महाराज। हम जानत रहन। 20 रुपया के पड़े। यक्का कही तो इहो महंग, यक्का कहा इहो महंग, यक्का तो सस्ता का बा तोरे लगे। महाराज, सस्ता है जौन ई वाला चैन है, ई वाला देखो, ई वाला, ई वाला। हाँ। ई वाला फाइबर में हुआ था। हाँ। ई सस्ता हुआ था। तो यह वाला यही लगा दियो। ई जवन हुआ था, ई स्टील लोहे में आवत, ई महंग आवत महाराज, यह वाला लगा दी। हम पैंटवा ना निकारब भैया, इका ऐसे लगाए दियो, हम निचवा कच्छा नहीं पहने हम। ऐसे? ऐसे लगाए दियो। रुका लाओ लगाए दी भैया, संझा के बियर हमरो कहू ना मिला हुआ है, सारे कहाँ? बैठ जाओ, बैठ जाओ, आराम से बैठ जाओ, आराम से बैठ लगाओ, कौन हुआ? 10 ही 20 लगाए दी। लगाओ। ये हमार खुद है चैनवा ना खुलता है महाराज, पता नहीं। ससुर तू का लगाउबो जो तोहरे पैंटवा के ना है महाराज, ई बैगवा खराब होई गवा है हमरे चैनवा। एमा तेल डारे गएन भुलाए। और एक इधर आ, जा घर से तेल ले आ, एमा डाल लगाई दे, जा। लगाओ, लगाओ, जल्दी लगाओ। जाओ भैया, लगा दी तुहार। संभार के लगाओ। एका किंच खोलो वहाँ भैया तो। अच्छा, बेल्टवा? बेल्टवा, हाँ। हाँ, लगाओ, आराम से लगाओ। रुको। अब अरे। क्या है भैया, काट यार भैया, रुक जा, किंच अब दबाइन का तो का क्या करी यार? संभाल के लगाओ, काट संभाल के लगाओ महाराज, कौनो हुआ वो थोड़ा फिर से भैया संभाल के लगाओ। रुक जा भैया, रुक जा महाराज। अरे यार, तू पहिने बाटे, ऊपर चढ़त नहीं, हाँ, पता नहीं। बस सही है, बन गया। नौता उता खाएगा रहा का भैया, इतना पूरी हुमक के खाए ले बाटे, चैन फेल होवे जाता है। चढ़ावा का ऊपर से कस के। बनाए हाँ, तो हाँ, तो भैया, देखो, बन गा चैनवा हमार। बहुत बढ़िया जिया मोटवा। आज के थोड़ा होई, हम तो पुरान पिछली बरिया तो आवे रहन है। अरे पैसा बा? 20 रुपया है महाराज। ले आओ, पानी वानी पिया दे हो। नहीं महाराज, पानी वानी रहा दे, हाँ, बहुत देर रहा दे, रहा दे। बहुत देर होते हैं, हमें 20 रुपया दिया महाराज, हम जाई। अरे 10 रुपया पानी पी जाई। लावा महाराज, और कौनो चीज के ना बा महाराज, लगा दी चैनवा नवा, नहीं फिर कब देखा आई, कब ना आई। ए, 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 का महाराज? यहाँ, यहाँ। का महाराज? ई दुआरवा थूकत हो। अरे ठीक बा महाराज, गलती हो गई, हम उधर जाए, हम उधर जाए महाराज। जाओ। काका, हमहू चैनवा लगवाई ली। अरे बहुत महंग लगावत है हो। अरे फेल बा, बेकार लागत बा सही में। है यार। स्कूल जाई थी, वहाँ सब चिढ़ावत थी। है यार, गदहरन के देख ले। जा ले आओ, जा, जल्दी लेके आओ हो, आओ। केतना थूकत हो तू, आओ। आई गए महाराज, आई गए, आई गए, आई गए। ए, एक ठो और गदहरा होता है, वो लगा दियो चाहे। महाराज, कुर्सी उर्सी मंगा दियो, बैठे का। उधर खड़ा हुआ, मुड़वारी नहीं खड़ा हुआ जात के होके। कुर्सियाँ ले ली महाराज। ले लो, बैठ जाओ इतने। हाँ महाराज, बैठ जाई। पिछली बार आवा रहन, बहुत कुछ खवाई पियाए रहे महाराज, अब की मंगाई तहन, मंगाई तहन। आओ हो, चल लगवा लियो। महाराज। यो गदहरा लगा दियो, कौने गदहरा का है का? हाँ। कहाँ का भा भाई? नाती आए भाई। अरे रुक जा, लुबुर लुबुर के बाटे, फेल होई गवा यार, का बनाए ना दिया भाई। ये कहिया। यो बड़ी सब बढ़िया लगा, बढ़िया वाला। ये इसके चैन हम लगाई, ये का लड़का होई के हमें लुबुर लुबुर दिखावत है महाराज। चलो कौनो बा, गदहरा है, बढ़िया वाला लगाए हुआ है। अरे ठीक बा महाराज, बढ़िया वाला लगाओ तो। चैनवा बहुत बढ़िया रहा महाराज, लेकिन ये गदहरवा है ना, बार बार खोला मुंह ना करत है, वही सब होई जात बार बार। कहाँ घरा परा तोहरो? घरा महाराज यही नदिया वही परवा। ए, तरफगंज के हो का? हाँ, हाँ। ये महाराज हो बढ़िया तोरे लड़कों का। चलो ठीक बा। हाँ, तो कै रुपया दे दी कुल मिलाई के? दोनों मिला के 40 रुपया महाराज हुआ था। हाँ। और 40 रुपया दे दीन जाए। कै रुपया दे दी? 40 तो भवा के, कै रुपया दे दी तुम्हें? महाराज संझक बियर या घरे जाए के बाद ये दादा सब्जी भाटा 40 दवा दियो महाराज। 40 नहीं, देखो 30 रुपया दिया। नहीं महाराज, 40 दवा दियो। 30 दिया भाव। तो 35 दवा दियो महाराज। 30 रुपया दिया भाई। अरे वो बड़के लौंडवा मंगा दियो महाराज, उन्हें चैनवा में लगाने भोग लगे, कुछ होए ना होए। लियो, अच्छा। लियो, 40 रुपया तुम लियो। लो महाराज, लो। अच्छा, चलता हन महाराज। जाओ, जाओ, जाओ।